भौजी, ए भौजी। का बा? अब की हमहिन का देहू? रुकी जा भैया काटू, रुकी जा, ये ले, ये ले। हाँ? अरे रुका भैया, ई तो ट्रेलर रहा। पहिले भैया ई ललकी बटन दबाई दिया और जब करिया हो जाए तो घंटियो बजाई दिया, जाने। हाँ भैया, ये है, ये ललकी बटन, ये दबाई दिया हो। और वीडियो पसंद आवे तो लाइक कर दिया। चला भैया, पूरा वीडियो देखा फिर। चुलबुला क माई, अरे ये चुलबुला क माई, सुनत हइस रे? का रे, कहाँ चली गईसु? देखत हा भैया, अब एक सहूर देख लिया तोहरे सब, बतावा हम काव करी। अब हमार मूड जान लिया एकदम बहुत डिस्टर्ब होइ गा बा। अब एका हमें लागत बा मरहिन का परे। देखत हा भैया, अब बतावा एकरे सहुरे में वजनी ना हुए तो और का हुए। उल्टा तो ये सब गलत सोचत है कि हमहिन मारी थे का। के होई? कब से चिल्लात बा? का रे, तहिका देखात ना है ना? हम यहाँ खड़ा हई, कब से चिल्लात हई, कुकुरे भौंकत हई। अच्छा स्वामी, आप हुई? अरे हम जानेन कौनो भिखमंगा हुए। सुबेरे दो चार ठी आइ गए, यही से हम ध्यान ना देन स्वामी, गलती होइ गई, माफ करें। आपके आज ये का होइ गए, कैसे बोलत हा? तहिका वही हमरे आवाज के परी बा। या तुहें काउ पता महारानी, हमार पूरी गति होइ गए एकदम, जान लिया। अरे तहिका काउ बा, बस खाए लिया, बनाए लिया, खाए लिया, और परि जा खटिया पे पसारि के, आराम से कुंभकर्ण नाई सोवा। हम हियाँ भिनौखे के निखरा ओट मांगे, और जब अबहीं क आवत हई घरे, त तुमका हमें भिखमंगा नजर आवत हई, हैं? का रे, हम भिखमंगा हई? अच्छा, चला बैठा, हम लावत हई, खा फिर खाना वाना। हेलो, हाँ भैया। अरे, अरे, आओ राजू, आज वो तोरे टोला नाहीं पहुँच पाएन। हाँ, तो भैया कल आइ जाओ जाने। हाँ, हाँ। अरे, दो चार मनई आरे बगलियो बैठा लिहा वहीं। हाँ, बात बतकही होए फिर। तो कौने ओरिया गए रहे आज ओटवा मांगे? अरे महारानी, तुहका का पता प्रधानी के बारे में? यहाँ दौड़त दौड़त तेल निकर आवत बा। जौने दुआरे जा, हुआँ सारे दो चार पहिले वैसे बैठा रहे, ओट झारे पूरा। एक्को जना टाइम ही नहीं मिल पावत सारे, हम वहीं लुकाए ताकत हई कि जाए सारे तो हम जाई। और सारे कौनो हुआँ से हटे के नामे ना लेता है। उनके झुन्नी लाल के दुकाने गए, हम कहेन हुआँ तो होबे करिहें दो चार मनई, चल के वहीं कुछ देखी जाए। हुआँ पहुँचेन त देखत हई सारे बिरयानी और ठंडा चलत बा हुआँ। सारू राम नेहरो के त जनबे करत है जौन लड़त बा अबकी प्रधनिया। हाँ, सार बैठा है वहीं दो चार गोल चला आवत रहा सार, मुर्गा बिरयानी लाए रहा, बांटे रहा झोरम भर भर। और ई सार सुखिया जौन बा, ई सार टिटहिरी अस बस ऐसे ऐसे टहरा करे। हम कहूँ हरी जाए बूढ़ बुजुर्ग के लगे बैठी तो ई सार जाए कोई मेहरारू के लगे चपका करत। और जानी आज तो होई गए पेलाई, आज होई जात। अब तो कहा हम भागेन सार धोती वोती ऊपर कई के, नहीं तो आज पिए लुटतेन। अरे का बाबा, किस बात होई गई? कहूँ झगड़ा मार होई गई का? अरे का बताई चुलबुला क माई, गएन अरे वहीं बेचू किहाँ। हाँ, तो दोनों परानी रहे वहीं। हम गएन वहीं भैया से लगा बैठ के कुछ बात बतकही करे लागेन। और उ सार रहा सुखिया गवा भौजी के लगा, कहिस देबू, और तुरंत ओकर मेहररुआ तो बेलना उठाए तो खदेरिस। हाँ, तो भाग सार सरपट्टे। हम कहन का होइगा हो, कौनो सार कीड़ा उड़ा निकरा का, सांप वाप देख लिस का? फिर ओकर मेहरारू आए के बेचू से कहिस कि देखत है, ई सार का कहत है। वो तो हमार बात व्यवहार बा भैया से, नहीं तो आज हमें तो पेलाई होई जात, का बताई चुलबुला क माई, कौनो खास जाना आज बच गए ना। यही से कहे थी कि ये सब मनई के अपने साथे ना ले जा करा प्रचार करे, नहीं तो 8 घंटा मिले और गुजारा जावा अलग से। तो भैया हो, अगर बड़की बेटिन दबाई दिया और चैनल का सब्सक्राइब कर लिया।